ला रे मोटकी, पूरा उठाए के हाली हाल, लाव गाँज के कहूँ भागी चली बर बाजार। उठाइत है, अतना गरु पुरवा है, एक तो हाथ वाथ हमार ही फाटा जात है, एकदम से नी अकताने रहत हो, जौन काम है तौन हब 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 करे रहो हरदम में। उठाइत है, बजरिया जाए देर हुअत है, हुआँ जाबो तो पंचायती करबो और तुम्हें कौनो काम आवत है, बस जाए चौराहे बैठ के पंचायत करे कह दियो। अरे मोटका, खाए के एक थरिया और डोल नाय पावत हू डेहरी घत, धुनकी घत खाली बैठी रहत हू, खाए के रहत है एक थरिया, ई नाय कहत ही हाली हाली उठाए के दी पुरवा और हम गाँज के जाई बर बाजार। हाँ, पंचायतिया करे के देर होत है, चौराहा जाए के बैठ के जोतते हो, कौनो काम करे के तो तुम्हें कहो ना, बस जाए के हुआँ उनके फलाने मेहरारू के बुराई, धमाके मेहरारू के बुराई, इहे तो करत है हुआँ बैठ के, और तुम्हें कुछ आवत है? घर के काम करे तोहार करिया जा पिरात है। देखो भैया, अब ही देख लियो, मेहरारू पंचायत करत है कि मर्दे पंचायत करत हैं। अब एकर मतलब जे चौराहे मर्दे जात हैं ते पंचायतिये करत हैं। देखो भैया, कौन जमाना आइगा है दादा, उल्टा चोर कोतवाल का डांटे। सुनो भैया, सालू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करो और वीडियो का आनंद लियो। और भैया, वीडियो जो पसंद आवे तो एक लाइक जरूर कर दियो और अपने आस पड़ोस के लोगन का शेयर जरूर करो भैया। तो भैया, अब वीडियो का आनंद लियो और देखो आगे का हुअत है खरढोवाई में। तनी भर आज काम करे पड़ गा तो पता लाग, नानी ननियर याद आवे लाग कि ही मेर काम करा जात है। बस तो खाली हमें कह रहे तू का करत ही, जुआता थी घरा बैठ के, आज जिन जान पाए कि काम कौन मेर करा जात है। लाव मोटकी हाली हाल खरा लाव, हम गांजी और जाई, तै त डोली नाई पावत है, लागत है खरो ना गांज जाई, तू उठी ना पाइबो तो का गांज जाई। सुखवा सारे, तै कहाँ से आइ गइस बीचे मा? कहाँ सुखे, तू कहाँ सुखराई परे हो? अरे भौजी, तुहें देखेन नाई, तब हम सोचन जाई खेतवे में देखी, के जानी खेतवे सभे चला गए हुए, तब आयन भौजी तो तू मिली गयू। अरे सुखवा सारे, हम पूछेन तब तै नाई दिहिस जवाब, अउ उनसे तै बतवात हिस। अरे भैया, तू तो रोजे मिलत हौ, अउ भौजी हमार कहियो कहियो मिलत ही। अरे भैया, जौन भौजी में मजा है, उ मजा तोहरे में थोड़ी है। अरे सुखवा सार, तै मजा लिए आइसी कि हमार काम ठप कराए आइसी, सार नहीं कहे। तब भौजी खर ढुआवत ही, ई कल्हिया मेकअप करवाए का आई रहा, ई खर ढुआवे खरती कि भैया का देखावे खरती आई रहा मेकअप करवाए के? का करी भैया, जब इनसे कौनो काम होता ही नाई है, तब भैया मेकअप देखी कि कमवा जौन बिलात है वका देखी। अब तू ही बताए दियो जौन देखी। अउ बनवारी उ भैया, भौजी का मेकअप नाई देखत हैं अउ उन्हें कामे में भिड़ाए हैं। दादा, हाथ गोड़ चेहरा सब फाट जाए, ऐसन कामे में भौजी का भिड़ाए दिहिन ही। ई खर ढोए खरती भैया भौजी मेकअप कराइन न, हाँ। हे सुखवा सारे, भाग जाओ सार नहीं के नहीं जवन लात मारब कि ढमरियाई जाबो। सार तू हाल चाल लिए आए हो कि हियाँ आए हो झगड़ा भिड़ावे? देखत ही भौजी, नीक बात बोलो तो भैया का बुरा लागत है। हाँ भैया, ये यही मेर हइये है, का करी? सार तू नीक बात बोलत हो, भाग सार भाग। चली भागी भैया, बनोरिया है आज रिसियान, अई मुड़ी मनई है दादा, के जानी एक दुई लाठी सोटियाए दिए, एक दुई लात मारियो दिए। सोचा रहा चली तनी मजा ली, तो बनोरिया है रिसियान, कौन भरोसा। गयो सार भाग के। रुक जाते सार, तो अब्बे तुहें सुटियाइत, भाग गयो। तै का खड़ी होके मुँह ताकत हिस रे? उठा फटाफट पूरा और गांजी और भागी हम। हाँ, रुको, रुको, उठाए थे पूरा। का करी बहिनी, लागत है बनवारी हमारे से आई गए। ला बहिनी, हाली हाल पूरा उठाए गांजी, और नहीं जब भाग जइहें तो हमें कुल कमवा करे परी बहिनी। हे चुन्नू पापा, ललियो खतम होइ गए रहा, और क्रीमियो पाउडरो खतम होइ गए रहा। जाते तो बजरिया ले होते हो। अरे मोटका, तहार काम करे दाएं देह नाई डोलत है, अब हेरत ही लाली लिपस्टिक लगावे कइहाँ। अरे मेकअप के सामान के नाम ले लियो कि लाली लिपस्टिक बिंदी ले आयो, तो तहार देही जल जात है, झूठे तहार खोपड़ी सनक जात है। तुसे न कही तब कैसे कही, बताओ? हे मोटकी, केतना ते लाली लिपस्टिक लगावत हिस, तीसरे दिन तोर लाली लिपस्टिक ओराए जात है और हमार लावल लावल जेरा कचाइ गा। आस्की, गोमती, कमला और बिमला कहिया सबका खाई लियत हो, तब तोहार पैसा नाई कम होत है, और लाली लिपस्टिक लाल कह दी थे तब तोहार रुपया कम हो जात है। कहाँ रे मोटकी, हम गुटखा पान खाते नाय हन, कब्बो कदार खाई लीत है, हम धूम्रपान करते नाय हन रे मोटकी, ते कैसे हमें बदनाम करे ही? ला उठा पुरा मोटकी कि खाली कचकचाबे ते आइस रहा खरगांजे कि हियाँ बकवास करे आइस रहा? शुरू के पहले करा रहा, पहले तू ही तो शुरू करे रहा। उठा, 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 फटाफट पूरा उठा, लाओ गांजी, संझा हुअन जात है, नहीं अब्बे जंगले में से नाग फटार सब सांप गोजर निकसे लगिहैं। अजगरवा अब्बे निकसी मोटकऊ, भागत दाव ना लागी तहार। शाम हुअन जात है कि शाम होइगा? अब ना होए तो चलो भाग चलो, आज कौनो काम ना आएगा, काल आज सुबेरे गांजा जाए, सीत उत झर जाए तब। चलो ठीक है मोटका, चलो। सुनो भैया, आज तो हमार कौनो काम भवा नाई, सारा दिन बेकार चला गा। अगर भैया आपका वीडियो हमार पसंद आवा होए तो सालू कॉमेडी चैनल का जरूर सब्सक्राइब करो, लाइक कर दियो और ज्यादा से ज्यादा शेयर करो और कमेंट्स में बताओ भैया कि वीडियो कैसन लाग।